अरे ललका, हे देखो दादा, ई के बोए है खर्रहवा, ई का देखात है लंबा लंबा? का हुआ जाने, कोहड़ा हुआ का खर्रहवा? चलो देखी तौ। हाँ जिज्जी, जान तो परत है उहै हुए। अब चलो लगइया से तब देखा जा। अरे दादा हो, ई तो खरबूजा हुआ खर्रहवा वाला। हो देखा, जान परे लमवा से कोहड़ा हुआ। अरे बहिनी, केतना फरा है दादा, और जराई जाए का जनी कहाँ सब बिया पावत है। हमरे सबके घर का मनई बियावा नाई पउते। दकहा अलकवा बलकवा में जइहें और फरमवा में मिलत है, वहूँ कहूँ नाई पउतीन। अच्छा जिज्जी, कहूँ बिलाक में बिया मिलत है? अरे बियावा चाहे जहाँ मिले, लेकिन देखत हउ दादा कैसे फरा है। राम दे, नजर नाई काम करत है कि नजर काम करत हुआ। अरे उ तो ठीक है जिज्जी, लेकिन ई खेतवा केकर हुआ नाई समझे में आवत है, एतना बढ़िया उगाए है। ए बहिनी, हमहू तो नाई जानित। अरे का करी अब, केकर खेत हुई? ए जिज्जी, जानो, केउ दूसरे क हुआ, यह नाई हमें लागत है रहत है, कहूँ दूसरे जगह रहत है, तब ई बचा है। ए ललका, यही मइका लइका चला जा पाक पाक देख के, और बिया धुआई के झुरवाई धई लेवा जाई, तब अपना सब बोआ जाई, अपना सबके खर्रहवा खरबूजा होइ जाई। अच्छा जिज्जी, मनई माटी का जनी हुआ कि ना हुआ, माटी माटी फरक रहत है, जनता हो। अरे हुई काहे नहीं भला भाई, मने देखा तू कस खरबूजा लाग है। अरे चाहे जेकर हुआ बहिनी, आ चलो तूर लिया या लइका चली जानियो, चाहे जेकर हुआ। हई ले एक झावा तूर दिहन, अब उठाओ कल्लन चलो। यन्हा देखो बड़की जिज्जी का, मोटका हथियो का, तूर लिही अपना केस कहत ही, हलिया तूर लिहन, अब हमें चाहिए आधा। हे जिज्जी, तू दुई ठो लाई लिहो, तोहरा दुइये तीन मनई है, हमरा ढेर मनई है, आपन हम कुलिया लाई लिया। अब का कहू ललका, हैं, का कहू, हैं? मने का कहू? हो, अब देखो, मने दुइये मनई है, तो हमरे सबके मुँहे नाई रहत है। जो तोरे घरा में खात है, तो हमरे दुइये तीन मनई खाए थे, जानी? अरे दादा, तू तो रिसिये पर गयो ददाई। मने केतना खरबूजा खाई लेबो तू है, अब बड़े जने है, झिनकू भैया है, केतना खाई लेबो? अरे हमरे सब चीखी तो नाई, एक एक फाकी लेकर की चीखी। अरे दो दो तीन तीन खरबूजा ले ले, जब बैठा तब बैठा जाता जानी। आई हमरे खेतवा क्या बोला था ददाई, कौन मेहरारू कुल आई, चली देखी तो। यह देखो, यहीं से ढक्कन बाय the मुँह, जान पड़त है खरबूजा सोझा खाए लिए। तना काटी हमरे ढेर मनई है। अरे बंद कर दे मुँह, नहीं बिल्कुल से मच्छर हल जाई है। अरे बड़की जिज्जी, पिछवा ताको दादा, पिछवा ताको। हाँ, पिछवा ताके जना बगलिया दे तो धई लिया चरा में वहीं आए। हमें पिछवा ताकावत हो। हे, तोहरे सबका क्या कही था हमरे खेता में आवे, आय? क्या कही था तोहरे के ढेरा में आग लाग रहे तो ना सारा खरबूजा तोड़ डारियो मने। क्या कही था आवे खेत में? तनी गहरिया ताका तो। अरे जीजी, चंपा यहाँ कहाँ पहुँच गई ददाई? ये कहा थी हमार खेतवा हुआ है। अरे हम तो नहीं इधर का खेतवा हुआ। अरे तोहे का कही था मारे, बाहर मुँह बिल्कुल से घुमाए नहीं हो। त कबू हरिया की ना कि ये चली आई। कैसे पूछ के आई हो तेरे सब? कैसे पूछ के आई हो? बताओ हमें जल्दी से। हमरे खेते में कैसे पूछ के आई हो, आय? मारू सारा सुलगा डारी। वो देखो तनी घरे में जात नाई देरी भाई। अब आई का जानी कहाँ से ऐसा पहुँची रहा थी। ऐसे सब के शरम नाई लगत तोहरे सबके, आय? कि दूसरे खेते में हला इतना सुलगा डारत हो। अरे बहिनी चंपा, तू यहाँ कहाँ पहुँच गयो दादा? कवन चंपा, कवन चंपा? हम तो ना जानी चंपा अम्पा है, हमार चंपा अम्पा नाई ना हो, जानो कि नहीं? अरे रहाई दो बहिनी, झूठ बोले का। अरे चंपा नाई हो हमरे गौवा का? अब बहिनी तार यहाँ कहाँ खेत है? तोहरे गौवा कवन चंपा हो? हमार गाँव यहाँ नाई है जानी? अरे हम दूसरे पुरा पर के हुई। और हमार चंपा अम्पा नाई ना है, बताई दीत है। अरे दादा, रहाई दो झूठ बोले का जानी, मने ना जानत होई तो कहती हूँ, और जन झूठा कहा हमार चंपा नाई ना हुआ। अरे कल्लम कही तो भाग जात जाओ, नहीं अब्बे ऐसन गारी दिया बना कि काव कही कुछ कहत नाई बनत है। नहीं तो गरियाओ, गरियाओ, देखी तो तोहे कितना गारी आवत है। कल्लम भाग जात जाओ हमरे खेतवा में से, और नहीं अब्बे एक्को करम छोड़ित नाई है। हे बड़की जिज्जी, चले यहाँ से दादा, ई बड़ी खतरनाक मेहरुआ लागत ही। और दादा कहूँ झगड़ा वगड़ा कैली नाई और केहू बुला ली। अरे गौरे गाँव कही तो अपने गौवा को कहती है, मुहबे नाई करी कि भूत वूत नाई हो दादा, ई भाग चले यहाँ से, दुपहरिया है। अच्छा मारे रहा, तू डरपकनी बाटू बहिनी, अब देखो ऐसा कैसा निपटी है। का खुसर फुसर हुआ तो दोनों जनी मा? कल्लर निकाल दो कि नाई खेतवा में से? अरे मने यह कही था कि मने जेका चिन्हा जा सकते नाही केस करत है, वही तो हुआ हमरे गौवा का चंपा। अरे दादा, कह दिया हम चंपा नाई होई, अकेलिया कहूँ पेड़ टांग के तो नाई आ है, हाँ? पेड़ टांग के तो नाई आ है। नन्हा देखा, मुँह देखा, सुअरिया सा है, पूछिया सा है, बिलारिया सा, आ केस कहत है अकेलिया टांग का, और तू लइका अकेलिया है, आपन आए, अकेलिया आपन लइका आ हो। और मने का हम कल तो लइका आई हैं। अच्छा, ई बताओ, हम्मा तो कहूँ देखात नाई है कि तू अकेलिया लइका आ हो, ना तो कहूँ लिखा बा। अरे, ये कुल मेहरा बड़ी टेढ़ है दादा। अच्छा, कल्ले निकरत गयो कि नाई हमरे खेते में से? यही लागे निकरो, नहीं अब्बे गुहार लगाई था हम। लगाओ तो गुहार, देखी तो लगाओ, आज ना मार के गए तब्बे कहियो तू। जब तू चिंता ही नाई हो हमरे सबका ना, आज चला लड़का मार लिया ना इनका तोड़ दी हाथ गोड़, या खरबूजा यहीं बेचा बैठ के खेते में। हे दादा, अब का करी हो? हम तो अकेला बाटे, हम दो मिली हई, और जब पकड़ ली हथवा गोड़ा तो ऐसा हम ना कुछ कह पाई। अब का करी, कौन अकेल दौड़ाई? ला फोन लगाई झूठा पुलिस के लगे, कह दी अब्बा वैसा भागे रहे ना पई है। यस तोहरा सब ना डराबो, रुक जा, 100 नंबर पे हम लगाई थे और कह दी था हमरे खेत में दो ठो चोर हला है, तब तो तोहरा सब डरा जाबू। अरे हे जिज्जी, अरे दादा हो, कहूँ 10 रुपए 20 रुपए खरबूजा नहीं और सारा जो जलियम चलबो चक्की पिसाए, चलो भाग के यहाँ से। और लड़का तो हो बाटी मने, आज झूठा कहा हुआ तो। या जिज्जी कौन भरोसा? अरे मोबाइल अब सब लेके चल से जानू, और कहूँ धरे हुआ हमरे निहाय तोहरे निहाय नहीं मोबाइल धई का घरे आवा जात है, वह वो मोबाइल लिए बा जानू। तोहरा सब ऐस ना रहबो, रुक जाओ, हम मिलाई दी, यही लागे मिलाई दी, रुक जा जाओ। आज तोहरा सबका पकड़वाई जाई, जाए वही जब सड़ सड़ हट परी छड़ी, तब याद आई तोहरे सबका। अरे हे जिज्जी, एकरे पर फंडम ना बाझो दादा। अरे तू तो जाबू, हमहू रहीम लपेट लेबू। अब बड़ा इज्जत चला जाई, चलो नहीं भग का घरे। अब जाई दूसरे दिन खरबूजी खरबूजा आना है। अरे नहीं बहिनी, फोन वोन ना लगाओ दादा। अरे 2-4 रुपया खर्चा हो जाई, का फोन लगाइबो? आ जाई था हमरे सब आरन, अरे जाने नहीं है खेतवा हुआ चली आन तोहरे खेतवा में दादा, ई भुलाई गवा गा है। आ जाई था हमरे सब अपने अपने खेते में, तोहरे खेत में नहीं आवा जाई हम। चली ना लड़की, का खड़ी के ताकत है और लेबे है कुछ, चल यहाँ से। हे जिज्जी, हम तो कब से कही थे, तू ही तो नहीं सुनत हो। ये तुरा तुरावा तना खरबूजा पाई गन, अब ले चली बेच दियाई। अब काहे नहीं, अरे हमरे गाँव तो रही। अरे अब्बा कह दी चीनी थबुआई दी थान चंपा चंपा हुई। अरे अब्बा वैसा खरबूजा ले लेती, पैसो न दियती। अब का करी मने? गाँव में मिलिया कह देब हम कहाँ रहन दादा, हम तो अपने घरे रही थे। अरे हमरे खानी के हुई होत देखो मने अनाज मेहनत से उगाओ, अब्बा बटरी में लेकर चली जाती। जानत रही ऐसा हम ही होशियार हैं। अब धैले ही मूड़े पर लइका तना जाई बेच आई, तुरा तुरावा पाई गन। तो हाँ भैया वो बहनी लोग, हमरे वीडियो का ज्यादा से ज्यादा शेयर कर दिहो, सब्सक्राइब कर दिहो, लाइक कमेंट जरूर किहो। तो चलिए तो हम अपने घरे भैया वो बहनी लोग, तब ती लोग आप सबसे धन्यवाद।